हाल चाल बा? बहुत दिन के बाद बुलाई तू हमरे लोगन के घरा। का करी बहिनी, अपने जिंदगी से हम गएन कचाए, तो सोचा तनी भर तोहरे लोग के बुलाए लेई। ए बहिनी, तोहर बूढ़ा कहाँ ही? दिखात नाहीं ही, कहूँ गई ही का? हाँ दीदी, हमार बूढ़ा मंदिर गई ही, यही खातिर तो आज घर मा इतना शांति छाई बा। और तोरे ससुराली में सब नीक त बा, सब कुशल मंगल त चलत बा? हमरे घर मा बस इहे चलत बा बहिनी, सुना जरा ध्यान से। सास गाली देवे, देवर जी समझा लेवे, ससुराल गेंदा फूल। ए बहिनी, ई तो हर केहू का हाल बा हो। नाही जीजी, अब तो हमार जिंदगी एकदम से खराब होइ गवा। का करी, कुछो समझे में नाहीं आवत ह। कब्बो कब्बो तो इहे मना करत ह कि बुढ़िया के कोनो चूहा मारे वाला दवाई लाके खियाई देई, ना रही बाँस ना बजी बाँसुरी। अरे दादा हो दादा, ई का कहत हो? ऐसन कब्बो ना करियो, ना तो बहुते बवाल हो जाई। नाही हो दीदी, कहाँ तू भी दिल पे ले लियो, हम तो ऐसे ही मजाक करत रहे। दादा, हमरी बूढ़ा एकदम 100 साल जिए, हम खुशी खुशी उनकर सेवा के भोग उठाई, और काओ। जरा फिनु उहे गनवा गा के सुनावा हो बहिनी, बहुत अच्छा लाग रहा सुन के। हाँ, काहे नहीं, काहे नहीं, सुनावत ही, सुना तनी अच्छे से अबकी सुनियो। सास गाली देवे, देवर जी समझा लेवे, ससुराल गेंदा फूल। छोड़ा है बाबुल का आंगन, भावे डेरा पिया का हो।